जल्दी जल्दी करत जाबू, हाथ चलावत जाबू, कोई नेपे नेपे लगाए है। हाँ, हारन दिहे। अरे तनी बहिनी जल्दी जल्दी हथवा चलाओ तू, नहीं भाई जौन कचकचाई बुढ़िया है ना, अब वही किचिर किचिर करे लागे ना, फिर वही अरे नोचत तो ही का, कोनो मशीन हो जाब का, बताओ। उनका जनतू नहीं है भाई, केतना बोली है। जल्दी जल्दी करत जाबू, हाथ चलावत जाबू, कोई नेपे नेपे लगाए है। हाँ, हारन दिहे। अबे गाय बतावत 4 बज गया है, गाय अबे नहीं निकरी है। आ जौन गाय निकाल के है जंगला बहाए जा चबाए। अरे भैया मनई यही अपनो तो राम चोलरिया, तोका कौन काम? अब उर्दिया ना उचारे जात जाबू का? जाबे भी घाम में तो तोका देखात नहीं है केतना हाँ, काल एक बोझली उचार के लाई है, बस दिन में नोचत या नोचतीन परी हाथ गऊ। घरे में घुसरे घुसरे देखात नहीं है केतना घाम बा, केतना नहीं बा है। अपना तो निकरबे न करिए घाम। हाँ, अपनी दुल्हन बनी है, गुदरी रहत ही नहीं घरे में। हमका सब ये इतना उर्दी नोचत, इनका सबका उ नेपे नेपे हम दू दू जनी लगी यहाँ, एक बोझली उर्दी ना नोचानी। न होए अम्मा, तू नोचतू, हमसे चाहे दू चार लाई उर्दी है। काहे के नोची, हम ना नोचब। तो फिर बोलबो जिन करा, ठीक है? बोली है ना, बतावे चली यहाँ। अच्छा, जाके गाय निकाल दा, 4 बजा तो दुनिया मनई खेते बारी गवा। हाँ, ठीक है, जाते ही। हाँ, जाते चिल्ला जिन, तुम से चिल्ला जा दिया है। जा छोटका, तू गइया निकाल के जंगलो दे दे, हम नोचे थे उर्दी, हाँ? जंगलो लीन जाई का ऐसने? ले जा, रख दे, फिर गइया निकाल ऐसे लीन जाते, नहीं भाग जाए गइया अब। अब सब नोच जलते हैं, जल्दी जल्दी हाथ चलाओ, जल्दी नोच लेना, नहीं फिर अब वहीं फिर यहीं किलिल किलिल करिए, नीक नाहीं लागत। हाँ, ठीक है, जा गइया निकाल, नहीं हाँ, गइया हो ठीक है, जाते हैं। बतावा, उर्दी नोचत नोचत ही दिन बीत गवा, एको झुरोल के टाइम आराम करे के ना मिला। अब चला फिर उर्दी उचारा, फिर ओका लेके आवा नोचा। ओही में हमरे बूढ़ा अब की हाँ, इस मुँह बावल लागत है। आवा, चला जल्दी जल्दी, बहुत उनका बहुत काम है, तू ही न चल के तोरे पीछे न लगी है। अच्छा। ठीक है, चला ले खा, अब हम और जाई काम कैली। एक जनी गई यहाँ गाय निकारे, आ अब जनाता है कि गइया के पकड़ के लेके बैठी यहाँ, ओकरे मूड़े बैठ के लेके। आ तू नोचत यहाँ 3 घंटा से उर्दी नोचत या, बिना हमरे आए नोचात नहीं आए ने। अरे अम्मा, कैसे नोची? नोचत तो वही तोर सथवे में। सथवा में नोचत यहाँ। तनिक बेर चली गए, तनी बेर में देखत है, एक आदमी सोई सोई नोचाई होत या का? एक चूर ओलडी बैठी नाहीं तोहरे डर के मारा, नोचत यही सुबेरे से। अगर सुबेरे से नोचत होतू तब तालुक चुक गई होत है, जानू? अगर नोचत न होत त काई खतम हो जात, तनिक तो बचिन बाटे। बिना हमरे हाथ लगाए ना खतम होत है, चाहे जवन चीज होए। हमहिन के लखत रहा तू करा चला। चलते ही अब ये नोच ले है, चलते ही अब खेते में उचारब। आज जौन यहाँ बिन के उचार लावा। नहीं तो गो भैंस जान के साँड़ चढ़ डावत है। हाँ। ई बार सोचा ही चला आज सब जने जितना चार पाँच बोझ होए, सब उचार ले आई जाए। हाँ, बिन के उचार लावा, उचार के ओकर नोच ओच के धई डावा सब। अम्मा होता ही तू बरबरावा कम करा, बहुत बरबरा, तू सबके तरह इतना बरबरा, सब इतना ना बरबरात है। आ काव बरबरात ही है तो आ कहीं ना तो करबे न करा। अरे तू इतना बरबरा, तू घाम अभी इतनी जोर भा कहा दिए जाओ उर्दी उचार ले। हाँ, लूक लग जाए जाबू तो। संझो के जाबे करब 5-6 बजे के। हाँ, संझवा के जाऊ तो आऊ का कहा कि कई बजे खाना पीना बनाऊबू? इहो बात ये है। चला अच्छा, जात है, चली जात है। जाई? हाँ।